दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे तुझे। अरे सढ़ुआइन, अकेला ही आज कैसन हो? तो का करी, तोहे बटोर के लेके आई का? हम्मे न बटोर के ले आई हो तू, लेकिन बताए हो तू तो आज गए हो जरूर। का जरूरी बाटे? आज तोहार दीदी तोहे कैसे कैसे अकेला छोड़ दीन? छोड़ दीन ऐसे ही, जानत रही ना आज गाँव को कौनो लुक्खा देखात ना रहे, नहीं ना तो छोड़ दीन कहीं बारी आवा। तब तो बड़ा अच्छा करेन। एक गाना तोहे सुनाई। काहे के अब गायकी में भर्ती हो जात है का? हाँ, सही याद धराऊ। सुनाई, अगर देखा अच्छा लागे ना तो बताऊ, हम सारे गायकीये, गानवे गाई गाई सुनावा करत तोहे। और गाना के का कहा तो कुछ कहा तो कहा? नहीं सुनावा, रच के गाना सुनाई? सुनी तोहार। तू पारा हम याद करत है, कवन गाय देई कि एक नंबर। हाँ, याद आई गे। तो सुना तब ना। सुनावा। कहत है, दिल जहाँ लागे दिमाग ना लागे, पूछ लेनी एसे कि खराब ना लागे, ते अपना फेफड़ा में जगह बनावे देबू का? लाइन बानी रंगवा लगावे देबू का? एक नंबर है। बहुत बहुत बढ़िया। तू ना, तोहे सिखावे खावे के जरूरत नाई बाटे। ना? तोहे तो वैसे सब भर्ती कइ लेही। वही तो हम कहत है ना, हाथ मिलावा तब, वही तो हम कहत है ना। बहुत अच्छा गाया है। लेकिन बताई ना, हाँ। दिल यहाँ होत है, दिमाग यहाँ होत है। दिल जहाँ लागे, दिमाग ना लागे ना, ई तोहार उल्टा रहा। तो ओसे का, उता हम गाइब, कौनो हम बतावे, उता जेकर जहाँ हो समझ ले, के जाने केहू के ना, दिल इहू रहत है कबहूँ कबहूँ। अच्छा, हाँ, तो रुका, और एक आख गाना सुनाई तो है ना। हाँ? एक आख सुनाई दे और के जाने अच्छा लग जाए। अच्छा, सुनावा। और सुनाई दे। तू सुनावा। कुछ कहा तो का? अरे नाही, तोहार गाना हमें बहुत अच्छा लागत रहा, यही से कहत रहे और गावा। और तोहार गावा। दीदी घर में तो ना आई ना, आई है तो ना, ना? काहे के? अब पूछत है। आई जाही तो कौन बहुत बड़ा उठा हुई जाए, आई जाही ठीक है बा। अच्छा, मतलब डरातू ना अब का तब? नाही, अब ना डराई, तब का डराई? कैसे जात है यार? हैं? इनकरे का होई गवा? कुछ कहबो नाई करन, चला गए उठ के। अच्छा भवा चलन गवा, ऐसन गाना गावत रहा ना कि अगर हमार तो कान रहा, अगर का खिबास धई दे होइत ना तो फाट के छितराए जात। ऐसन तो इनकर आवाज रही, बड़का गायक बनई आए हैं। का रे हे, त इहाँ का करत है? दिखात ना आए का तोहरे, घास छोलत है। कैसन बगैर हमें बताए, बगैर हमें लियाए आई है? तू घरे रहबई ना कर। कैसन बड़ा नया नया चश्मा उश्मा खरीद लहू दीदी, आजकल फैशन में रहत है। फैशन में ना रहत ही, मूड़ पिरात है, तब बनवाए चश्मा। अच्छा, हम तो कही आजकल तू बिटिनी बन गई हमरे कहीं। हाँ? कुछ नहीं, खाना ना खाओ कि नहीं? खाना ना खाए हैं, और बता कि हेरे घरे दुआर का तो रहबे ना करी, तो हम कहे चली देखे पिछोरवा हव का लागत है। तो यहीं तो बैठी है, हम कहे जब तक बैठी है थोड़ बहुत जा देखा, इतना सारा घास उपार ले, हम कहे ले चलब बोकरिया के दे दे खाई ले। हाँ, इतना में खा के पोकई लागे। हाँ? तब वो इतना मेहनत करे ही तो ई डाड़े पर घास ना खात, खेते में घास हरियर एकदम बढ़िया ना तू खात है। इहा हरियर ही बात है, झुरान ना। अच्छा, चल घरे, चल। घरे? और का? अच्छा, चला। चला, चला, ठीक। तू चल, तू काहे ना, हम आवत है। नाही, चला संगवा किया चलत है हम, तू अच्छा, अइबू। चला।